आजकल है इंतजार, हमको आजकल है इंतजार, कोई आए लेके प्यार, कोई आए लेके प्यार। दिल दीवाना ना जाने कब खो गया, कब खो गया, तूने ऐसे देखा कि कुछ हो गया। हो कब खो गया, कुछ हो गया, कब खो गया मेरी जान। दिल दीवाना ना जाने कब खो गया, तूने ऐसा सोचा कि मैं आ गया। हो कल्लू आ गया, तेरा कल्लू आ गया, तेरा कल्लू आ गया मेरी जान। अरे कल्लू तुम, अरे तुम हियाँ कैसे आइ गयो? अरे उतर के चले जाओ जल्दी से, छपरा पर ना बैठो। हमार अम्मा उतर होई, अब गोबर फेंक के गए है। अरे यार पुनमिया, तुम टेंशन काहे लेतू? तुम्हरी अम्मा का अबे हम देख के आयन है। अबे झरखैन काकी खिया बैठी, उनसे बतलाती हैं। अब्बे तो वे गोबरा लइके फेंके नहीं गई, वही ठऊ धरि के तपता तपती बतलाती हैं। हम कहें तौधी अपनी पुनमिया से मिल आई जाए, मुलाकात करी आई जाए। हो आए हैं कल्लू तुमसे मुलाकात करने, हो मुलाकात करने, जाएंगे पूनम से अपनी बात करने। देखो कल्लू, हम डेराते हैं ना, तुमहू कूटी, हमहू कूटी नहीं, चुप्पे चले जाओ, चुप्पे चले जाओ। इठे ना हमार अम्मा का यहाँ किंचो ध्यान नहीं लागत, तुमका पता चटकिलिया काकी तुमका देख लिहिस होई, ओके दुआरे से आवत, तो फिर जाने चटकिलिया, तुरंत चटकिलिया काकी बतावत है, वो का नहीं जानत हो, बड़ी चुगलहिन है गाँव भर का। हे कल्लू, हियाँ नीचे ना बैठा, ए, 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 जाओ अपने घर का, जाओ कल्लू। कल्लू, तुमसे हाथ पैर जोड़ी था, फिर बवाल ना करा दुनिया भर का। हाँ, नहीं तो बे थाने में यहाँ पहुँचा दीस जात, बहिना तुम सुधरिया नहीं, काहे खातिन दुनिया भर का बवाल करत हो? काहे खातिन जत्ते हम नहीं जनावा चाहित, कहू कहीं अपनी अम्मा के जत्ते नहीं कुछ बताई, वत्ते तुम जनवावा चाहत हो। जौन थोड़ा बहुत तुमसे मोबाइल में यहाँ बात कर लेइत, वह बहुत आए, वत्ते तक का हमार तुम्हार रिश्ता है। मिला विला हमरे घरे ना आवा करे, जाने कि नहीं? हम नहीं चाहित कि हमार काका दादा होरी का देख लिए, हमार अम्मा देख लिए, फिर बवाल खड़ा कर दिए। अब के हमार बप्पा बम्बई से फोन करके कहिस कि अगर कल्लू का यहाँ देख लिहो, कल्लू देख लिहो तो पेड़े पर लटकाई के ओका मारियो कस के, हाँ, तो सुधर ही जाई। ई खातिर कही तो कल्लू तुमसे हाथ जोड़ी, हाथ हियाँ चले जा चुप्पे। इके माने तुमहिन पूनम नहीं चाहतू कि हम तुमसे मिले आई, तुम चाहतुए नहीं ना, ना? इके माने तुम चाहतुए नहीं ना। अरे हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, और चाहे तू माने पूनम चाहे न माने, चाहे तू माने पूनम चाहे न माने। देखो कल्लू, ऐसन कौनो बात नहीं, समझे कोशिश करा प्लीज, समझे कोशिश करा, हमारे पास ना आवा करो, हमें लग गए। हाँ, नहीं कहू देख ले दुनिया भर का बवाल खड़ा हो जाई, खातिर हम तुमसे दूरी बनावा करी थे। हाँ, हाँ, वो तो देखिन रहने खातिर दूरी खसक के बैठी गई। हे पूनम, सच में तुम यार एक बार I love you तो बोल दियो, एक बार खाली I love you बोल दियो, हम मान जाबे, हम सात जन्म तक का तुम्हारा इंतजार करबे। हाँ, चाहे बुढ़ाई जाई, बियाह ना करबे तुम्हारे बगैर, अगर तुम हाँ करिहो तो बहिने तुम्हिन से बियाह करबे, दूसर लड़की के तरह का हम देखबे ना देखबे पूनम हो। तुम खाली I love you एक बार बोल दियो खाली, बस हमका तसल्ली हो जाए दिल में। अरे वाह, ये पुनमिया, ये गोल गोल का या बनाई तो इडली की तरह लागत है रे। अरे इडली है, इडली, इडली बनावा है, चटनी बनावा है, इडली के सब्जी सांभर बनावा है। अरे वाह पूनम, तब तो हम खान के जाबे यार। हमका एक प्लेट इडली अपन बनाई अपने हाथ के, अपने हाथ का बनाई, हमका खवाओ इडली। नहीं, नहीं, ये भागो यहाँ से, इडली तुम्हारी खातिन थोड़े बनाए ना, हमारी मौसी बिटिया आई रही, उनकी खातिन बनाए इडली, समझ गए? तुम्हारी खातिन नहीं बनाए ना। वही सब जौन है बम्बई में यहाँ रहती हैं, तो वही जौन है इडली और डोसा, ये चाउमीन, बर्गर, ये है खाती कुली, खाना वाना नहीं खाती, तो उन्हीं खातिन बनाए ना भाई, उतिन होई हमारी मौसी और उनके जौन है बिटिया, चुप्पे चले जाओ यहाँ से। हाँ, नहीं देख लिया हमारी मौसी, तो हमारी मौसी बवाल खड़ा कर दिया है, बहुत बवाल है नहीं हमारी मौसी, चुप्पे चले जाओ नहीं यहाँ से। अरे आवे दियो, कहू हम डेराई थे का यार, कि तुम्हारी मौसी के डेराई थे, कि तुम्हारी मौसी के बिटिया के डेराई थे? आवे दियो ना, उनसे हम बताई दियाबे कि हम सच्चे आशिक हैं इनके, सच्चे आशिक। वैसे पूनम बुरा ना माना तो एक तुमका कुछ लेके आन दे देता हो तो। का लेके आए? कुछ गिपट टिपट लेके आवा करो, हमरे लगे आवा करो, हमसे मिले तो। गिपट तो नहीं यार, जब बड़े हो जाबे कमाबे तो गिपट देबे। ई देखो तुम्हारी खातिर फूल लेके आए, रोज फूल। इका लियो ना। इका लइके हम का करी, का करी इका लइके बताओ? अरे कौनो चीज बत्ता लाओ, खाए पिए वाली चीज बत्ता, पहिने ओढ़े लाओ तो हमका फायदा होई। अरे यार, कहिन तो कि जब कमाए लगबे तो लइके अउबे, बम्बई जाबे बम्बई, जब कमाए लगबे तो तुमका लइके अउबे। ई गुलाब एक्सेप्ट करो, एक्सेप्ट। लियो ना यार, ई गुलाब लइके I love you बोलो। चले जाओ नहीं, चमचा मार दियाबे उठाए के, ई गुलाब सुलाब लइके, जब देखो जब ई गुलाब लइके चले आवत है। ए, नहीं ताऊ कुछ नहीं जरूरत तुमका लावे कहिया। अच्छा ठीक है, का ले हो, अउरी बार से लइके अउबे तुम्हें मनपसंद का चीज बताओ, का ले हो? हमका ना एक ठे बढ़िया बढ़िया सूट लइके आओ, बढ़िया झमकउआ वाला। इहा रोज रोज हमार अम्मा पहिरावत है, तुमका पता है हमार अम्मा इतनी कंजूसी नहीं कि सूट वूट लियात नहीं, बहुत बढ़िया बढ़िया लइके आओ। चलो अच्छा ठीक है, चोराए के गोहूँ वहूँ बेचबे अपने घर में, अपनी अम्मा हुन से, दादी हुन से चोराए के एक बोरिया गोहूँ बेच के आ तुमका सूट लइके पक्का दियाबे, पक्का, I promise. अच्छा लियो ए फूल लियो, हमका इडली खवाओ यार, इडली। अच्छा चलो ठीक है, एक काम करो ना, हियाँ बे खइहे तो कऊ न कऊ आई जाई, मौसी के बिटिया होरिया वाली देख लिहे, तुम ऐसी चुप्पे चुराए के ऊपर चले जा छपरा पहिया, आ ऊपर बैठ के खा, हम दई थे थरिया में निखार के। चल अच्छा ठीक, हम ऊपर बैठ के खाई लेबे। लियो, खा के बताओ कही बितका लागी इडली हमारे हाथे का बनाई, खा के बताओ। अरे यार पूनमिया, तू तो जौन बात कर दिया कि तोरे हाथे के बनाई, कई बार तो हम खान, कब आलू पूरी चोरा के ले आवत बनाए, कब पराठा ले आवत, कब दाल के पराठा ले आवत, हमका खवावत ही। का तोरे हाथे के बनाए पहली बार खान? कतनो बढ़िया तो बनावत ही। पूनम यार, तुमका एक ठे शायरी सुनाई मस्त मस्त। अब सुनाई दिया, खाए रहा। अच्छा। सही बताई पूनम, बहुत टेस्टी है। अगर तुम अपने हाथे जहर खवाई दिया हो ना, तब वही ना हमका टेस्टी लागी। हाँ। ये अच्छा कल्लू, ये बातें बातें ना करो, जल्दी जल्दी हाली हाली खाई लियो, अब खा के यहाँ से निकल लियो, नहीं हमारी मौसी बिटिया, हमारी मौसी होरी होती हुई है, अब जो देख लिया है तो ना तुम्हारी इज्जत रह जाई एको, ना हमारी इज्जत रह जाई। हाँ, दुनिया भर की बातें वो बनाई है, कुटवाई है वो, और जहाँ तुम मार पिटाई जाई हो ना हमारी मौसी बिटिया उनके सामने, तो तुम्हारी इज्जत धोई हो जाई, सब धोई। अरे यार पूनमिया, कैसी बातें कर जात? इज्जत का डर है तो मोहब्बत करना छोड़ दो, इज्जत का डर है तो मोहब्बत करना छोड़ दो, इश्क की गलियों में आओगे तो चर्चे जरूर होंगे। सही बताई पूनमिया एक बात, जब से हम जेल से छूट के आए, जब से हमार तुम्हार प्यार और गहरा होइगा। हाँ, काहे कि वही दिन छूट के आए, तो वही दिन जौनी तना तुम खाना पानी लेके आए हमारे पास बैठ के हमका खवाई ना, वही दिन से हम तुमसे बहुत मोहब्बत करे लागेन, बहुत प्यार करे लागेन तुमसे। बसा ले नजर में सूरत तुम्हारी, दिन रात इसी पर हम मरते रहें। खुदा करे जब तक चले सांसें हमारी, हम बस तुमसे ही प्यार करते रहें, हम बस तुमसे ही प्यार करते रहें। कैसी लगी, कैसी लगी हमारी शायरी? अच्छा ठीक कल्लू, बस कर, चुपचाप खा, चुपचाप यहाँ से निकलो। हाँ, नहीं तो हमार अम्मा उते होई, नहीं हमार मौसी आवत होई। ए कल्लू, ए, ए, ऐसे का निहारा जरा, ऐसे का निहारा तो बताई तुमका बहिन हम। अच्छा पापा रे बाप, ई सासू अम्मा कहाँ से आ गई? सासू अम्मा, अरे सासू अम्मा, गलती से आई गई, गलती से, नींद में रहे ना है, तो नींद में चला के बीमारी हो गई, नहीं, नहीं हमारे। हे भगवान, अम्मा कहाँ से आई गई? अम्मा कहाँ से फाटी परी, ऐसा ना होए हमहू का मारे बहिनी। दहिजरो को पूत, गलती से आई गई, गलती से नींद में चला की बीमारी होई गई। अब का पट्टी पढ़ाया जाए अपनी अम्मा का, अपनी दादी का, मोटा काना का, समझ गया? हमका पट्टी पढ़ावा की जरूरत नहीं, तो का बहिन रही जा, तो का हम बताई। ले है जा काटा, ले, ले वहीं दबी जा, ले, ले। अरे भाग जा कल्लू, भाग जा, इठे भाग जा, नहीं आऊ पिटाई जाइयो, भागो जल्दी से। रुकी जा बे पूनमिया बे, तोहू का बताई दे, एक छांटा जहाँ खींच के थप्पड़ मारबे ना, जहाँ तोहू सुधरी जाई है। रे तोरी खातिर कुकुर हम का का नहीं करेन, इका जेहल में पहुंचाई दीना, इका मार खवाई दीना, इका मारेन, तब अहिना तोहू वही के होई रही, उका बैठ इडली खवावा था। हे सासू अम्मा, ए, ए, हमका जादू मार वाली, हाँ, हमें पूनम एक मारियो ना सासू अम्मा, जान लियो, हाथ लगा दिखा तो हम ई पर से कूद पड़बा बहिन तुम्हारे ऊपर। नहीं, भाग जा, यहाँ भाग जा जल्दी से, हमका मार लिया, लेकिन हमारी हुए वाली बीबी कहीं मारियो ना। रही जाता ई तो का ऊपर साथ दई तो ऐसे न मनी है। अरे भाग रे कल्लू, भाग जल्दी से, भाग ले।